अबकी बरसात में सब फसल बर्बाद होइ गई। चली देखी भइया के हियाँ, का पता कुछ राशन पानी मिल जाए, बनवाए खाए। भाईकरा, ओ बड़का भइया। कतौ हमरे गिरधारी बोलावत हैं का? का बा गिरधारी? अरे भइया, का हाल बा? कुछ नहीं छोटकऊ, ये पीटत ही घास, गोरू ओरू के कोयर दे दी, और कुछ काम तो है नहीं। का होता है भइया? ठीक है, अबकी यह फसलिया बर्बाद होइ गया है। बारिश होइ गई, भगवान बरस गए, अबकी सब बर्बाद होइ गया। का कर जाए, सब भगवान के महिमा है। ये दिन देखे के पड़ता है, का करा जाए। उहै हम कहे चली भइया से मिल जाई, कुछ राशन पानी हो तो दइ देते, गदेलवन काव खइहैं। मिले काहे ना मिले भइया, जौन है हमरे सब तोहरो बा, एक्के महतारी के दोनों भाई है, तो गरीब हो या अमीरी हो, दोनों जने मिल बांट के झेला जाए भइया। ये तो है ही है। टेंशन झेल जाए, है ना? ये कोयरो बीत ली तो चली तो घर में देखे कि का हुआ है ना। ठीक है। तो बैठा। बैठा, बैठा। ताला वाला मार लीन, चली देखी मतोले कहाँ हैं। बहुत दिन होइ गया खेते गए, आज जाई खेते घूम आई। जुगलू भइया पता ना कहाँ रहत ही, चली देखी उनके घर अब है ना। अरे यार, हम तो तोहरे लगा उते रहे। अरे मतोले, हमहू तोहरे लगा आवत रहे। राम राम। राम राम भइया। अरे यार, हम तो बहुत बिजी चलत ही अब। का बताई भइया, अबकी सब पैरा वैरा बर गया। अरे यार, ई कैसे भवा? भइया, बर गया, कौनो आग लगा देहन। और सब तो बढ़िया है? का बढ़िया है, देखा तो आप का कहिए, बरधा वरधा कहाँ से मिले कुछ खाए का? तोहरे के हम तो अगिया लगाई देहे हैं। हाँ भइया, अगिया लगा। गौनम जौन दुई ठोर भयवन है, अब चला उनके के हम लगावा जाए। हाँ, उन्हन कबो लड़ाई झगड़ा नहीं करते, दुख सुख जौन पड़ा था दोनों मिलके झेल लेते। आवा चला चुगली करी जाए कहूँ। चला आग तो लगावे के पड़े। चला। कहाँ हुइहैं हो अबहीं उन्हन? चला देखा जाए। तू लेकिन भले करिया हा, लेकिन बहुत नीक लागत है यार। देखिया। जाना छोटकऊ, जात है, कुछ देखी तो होए तो लायक दे दी भइया, जाए के मलकिन से पिसवा ले, गेहूं वहूं धरे ही, ठीक है? ठीक है भाई, ठीक है। अरे माई हो। हमरे मलकिन नहके उल्टा सीधा भइया के बारे में बतावत ही। हमरे भइया इतना बढ़िया है कि देखा घरे में कुछ नहीं रहा, लेकिन अब जौन है उनके देत है। भइया, बखार झारे हो रे, तो 4-5 किलो निकला है, यही में अपन काम चलाए ले। मालकिन से अपन पिसवा के बाल बच्चा खवावा, फिर व्यवस्था करब, कतौ तो दे देंगे। ठीक है भइया, चला सही फिर। चला, आज कुछ भी कह के उन्हन दोनों को लड़ा देगा है। पक्का है, लड़ावे के है आज कि आजो आ रहे हैं 4-5 किलो गेहूं चाउर लाइए। ये भैया, इधर कितना बना था यार। देखा था उन्हन दोनों के कितना जमा था। ओकरे घरे में अबकी कुछ रहन नहीं खाए के, बारिश में ओकर सब फसल बेकार हो गई। ये बुढ़ऊ देत हैं ओकर खाए पिए का, खुद खाए बिना मरत हैं। तो कैसे झगड़वा करावा जाए? कुछ तो जुगाड़ लगावे के पड़े। तू आवा, चला घूम के आवा जाए, हम उनके पीछे चला जाब, तू इनके घरे आई जाए। तू जा उनके खिया, तू जा इनके खिया, मैं। ठीक है। और काका? बतावा भइया, का भवा? तू ई का करत हा? ओका देत है तू गेहूं चाउर खाए ना, उ लई जात है बनिया खिया बेचत है। तो का करी भइया, अब एक्के महतारी बाप के ही उन, संकट में है तो हमका सहायता करें के पड़े। तू खाए बिना मरत है, उ बनिया किहाँ लइ जाए के बेचत है, खात नहीं। का बात करे भैया? ओकरे घर में भरा है सब। लेकिन नन्हवारे से तो कभू नहीं करिस, इतना बड़ा होइ गए दोनों भाई, लेकिन आज तलक हमार उम्र इतनी होई कि कभू एस काम तो नहीं करे है। उ ऐसे न करत है, उ सोचत है खाए बिना हमरे भैया जल्दी मर जइहें, सब जमीन हम ले लेबे। सही कहत हा भैया। हाँ, तोहरे मेहरारू लड़िका तो है नहीं। उ तो सोचते है जल्दी मर जाए। तब भाई हमका लागत है भैया, इहे बिना ही बार बार मांगे आवत है का हम? और का, दूसरे तीसरे पहुंचा रहा, तब जौन रहन सब दे देहा ओका, अब तू का खाबे? सही कहत हा भैया, ई तो हम कभू सोचबे ना है भाई। जौन हमरे खिया रूखा सूखा रहा था, सब इनका दई दी थे, हम लेके चला जात ही। बताओ, इनके मन में इतना काला पैदा हुई गया है। तोहका ई शादी बियाह ही बिना नहीं करे दी, आज तोरे मेहरारू लड़िका होते न तो तोहरो ना घर बसावत। अब हम आज ही जाब सरपंच की, कह देब जौन खेत बारी के है, हमारे सब समझौता कराए दे, इनसे हमारे पीछा छूट जाए बस। अलग तो ऐसनो होई गया है, खेतो बंटवाए दी, छुट्टी मिल जाए। हाँ, हाँ, जल्दी कह लाई। हाँ, तो ठीक कहत हा भैया, आजे हम सरपंच किहाँ अब नहीं जात है, अब जाब। हाँ, हाँ। जैसे कृष्ण भगवान सुदामा के देहे रहेन, वैसे हमरे भैया हमका देहे हैं। ई एहसान हम कबो न भूलब, मरत दम तक। लावा तनी ही सुहताए ली, सुरती उरती खाए ली तो चली। का हो भैया, कहाँ से आवत हा? गा रहे भैया खिया नहीं, तनी की कुछ राशन पानी रहन ही। ये बहुत गरू है, घामो लागत। अच्छा लगा, उतरवा ली, उतरवा। हाँ, आवे दे, आवे दे। वाह। बैठा, बैठा। कस भैया, पेटवा खराब है का? ई बांधे आ तौलिया? नाही भैया, एकर डिस्काउंट में पाए रहे, ई लोअरवा के सथवा मिले रहे। अच्छा, ई का जानी कौन फैशन अब चल गया। अरे भैया तू, अच्छा ई बतावा हमका। हाँ। कहा तही यार? हाँ, हाँ भैया। तोसी बहुत काम की चीज बतावे वाला है। बतावा भैया, बतावा। लेकिन कहूँ बताया जिन। नाही, नाही। बहुत भरोसा कइके बतावत है। हम केहू से नहीं कहे तोहार बात। देखा, तोहरे भैया जौन है, हाँ। कल कहेन कि रोज रोज हमरे किया से आवत है, अनाज लई जात हमार, हमरे घरे में खाए होए के नहीं है। हमरे भैया ऐसे तो कबो नहीं कहे रहे। नाही यार, कहत रहे ने, हम अपने काने खुदे सुने। तभे आटे बतावत है तोका। तोका भाई आपे दोस्त मानी तभे बतावत है। ना मनबे तो हमारे का जाती है। जिन माना। नहीं, एके चर्चा करब। अभी तो हमसे कबो कुछ कहे ना। नाही, एका जरूर करवा ले। नहीं, अब चली तो उनसे पता। हाँ। तोका कहत रहेन कि ठकुरे बबने कैसे लगवाए के मरवाए देबे, जमीन हड़प लेब हम सब। का भैया? आओ यार, तोका हम आपन समझ के बतावत ही, बताए जिन और कहूँ। अब बहिने हम जात ही सरपंच के, लियाए के जाब उनके दुआरे। जितना जल्दी, परिवार भाई है का, इतना जितना जल्दी हो सके उतना जल्दी जा। केहू नहीं यहाँ घरे दुआरे उनके खाए पिए वाला, अकेला यहाँ एक प्राणी। हाँ, थोड़ा बहुत मदद नहीं कर सकते अपने भाई को? अबहीं भैया भाई भाई केहू नहीं होता है, हम जौन बतावे के बात साफ बतावत है। अब चलता ही भैया गोहूँ धई के, और उनके खिया जात ही, देखब पूछब भैया का कहत है। नहीं, नहीं, जितना जल्दी हो सके उतना जल्दी जात। चलता ही अब भाई, चला चला। फिर मुलाकात होए। चला फिर। जय राम जी की। जय राम। ए, हमार गठरिया यार के टाइप का। गठरिया यहीं धरे है भाई, गठरिया हमार कौनो उठाए लइ गे। का हो भैया हे, हियाँ आवा। अरे भाई, तोहरे चक्कर में हियाँ ई गठरी धरे। भैया हमरे देहे रहेन, कुछ रहन नहीं, खाना पानी, राशन पानी। अउर हियाँ ई धरे, अउर का जानी का होई गे भाई। कतौ तू तो नहीं मजाक करे? का हम तोसी मजाक करब यार, का तू हमार सढ़ुआइन हू का? नहीं, हम कहे भैया का पता कौनो लौंडन से हेर फेर करवाए देहे हुआ महाराज। अरे यार, हम तो तोरे बगलिए बैठे रहे, देख्या था। तो बैठे रहे, लेकिन गठरिया हियाँ ही धरे रहे, अबे धई के बैठबे भए, तोसे बतियाए लागे, हम कहे तई तमाकू खाए ली। अब भैया गठरी गायब होई गे, का लइके जाई, का लइके घरा जाई, सब लखत नहीं है, कौनो राशन पानी नहीं है। तोका मरवाए डलिहैं ओए। जात ही अब सरपंच से बतलाब, सरपंच का बताओ जितना जल्दी हो सके ओकर गठरी उठरी तू जिन देख। देखब कैसे हल करिहे, निकरिहे हल कौनो समस्या। तो जात ही भाई। चला भैया, राम राम। ले अब सरपंच के देखी, नहीं तो बातचीत करे परे, का बताई, तनिक भैया देहे रहे नहीं कुछ राशन पानी। तो झगड़वा लगवा गई, चली देखी मैं लगवा पाई कि ना। पहरेदार, कोई झगड़ा उगड़ा नाय होत है का? पहले तो संझा सुबेरे ही आवत रहे आदमी, अब तो आवतो ना आया। हाँ सरपंच जी, बतिया सही कहत हा। पहले ढेर आदमी आवत रहे, अब केहू अउबे नहीं करते, जानता है? का बताई, बुढ़ाई दा भयकरो हमरे अपन होशियारी के चक्कर में, हमार जमीन हड़पे के चक्कर में, अरे हमरे कहू नहीं है तो यह जमीनिये तो हमार बुढ़ापा पार करे, तबहिने हमार हड़प के बैठ जान, काल के हमका खानो को जुगाड़ न होए पावे। हाँ, बताओ ले, बहुत दिमाग आपन लगावत है। अरे सरपंच जी, जय श्री राम। और सरपंच जी, का होत है? बढ़िया बा। बढ़िया है। अरे सरपंच जी, हमार भयवा तो हमरे साथे बहुत छल कपट करत है सरपंच जी, का करी अब? का भा? अरे का बताई सरपंच जी, हमरे न घर से अनजो लई जात है, खाए पिए के बीचे में सब लई जात है। हम बड़ा भाई से होई के हम सब दई दी थी उठाई को कर, लेकिन हमरे गटइयो रेते के लखत है, सोचत है सब धन दौलत हमार सब हड़प के बैठ जाए बहिने से, तो आपे कुछ जुगाड़ लगावे। अब हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है, का बताई। चला ठीक है काका, कल सुबेरे आवत ही तोरे घरे, दोनों भाई इकट्ठा रहता, तबे होए कुछ बात। ठीक है सरपंच जी, जैसे आप उचित समझें वैसने होए, तो चला अइहैं, आपके सहारा है हमका। चला ठीक है काका। तो चली सरपंच घरे अपने। चला। नमस्कार। चला देखा जाए।